इन्हन के बताए नाई, बताई देई, वहाँ लगिहीं हेरै। हे पतोहिया, जात ही घासे रे। इन्हन त पसरी रही 12-12 बजे ला। अब का बताई, हमहू सोचत रहे दू दू तीन तीन पतोह होइहीं, हमार खूब सेवा पानी करी, हमें एक काम न करे के पड़े, लेकिन ऐसा ही 12 बजे ले पसरी रहत जइहीं। रात भर जब मोबाइल में देखिहीं त का होए, रील रूल देखिहीं ये सभी। एक पतोह बा, उहो जना बम्बई में रहतई, त उहो सेवई पानी करतई। दुई जनी हैं जुड़वाए देत ही। अब चली घासे। गोरू बछरू के चक्कर में पगलाई गई है हमहू। धत छिनारी की, यहाँ इतना तेज गर्मा त गर्मी बर्दाश्त ही नहीं होता। उहाँ भगवान रोज बरसत रहे, एक्कौ दिन न बरकई। बजारे घाटे जाए के रहे, तब छतरी लेके जाए के पड़ जाए। ई धूप पे त हमें बर्दाश्त नहीं होत तनिको। अरे यार, कुल छोड़ा, पहिले हम घर आपन खोल के आई है। चली देखी, एक तो ओन्ने मार फुहरई हईन, घरे के साफ सफाई रखतिन नाई, हमरो घरे में कब्जा कइके बैठी होई, हमरो घर के नवाए होई एकदम। अगर हमार एक्को सामान एहर ओहर भवा, त हमसे बुरा केहू होए ना, एक्को जनी के छोड़ब ना। घरे पहुँची तब बताई पहले इनका दुनू जनी के। चली जल्दी जल्दी, लेटऊ होताटे। हे राम, एकदम पूरा हालत खराब होइ गवा। त छिनारी के यहाँ पंखवा ना चलत एक्को ढंग से। धूपे मारा एकदम हालत खराब होइ गवा हमार। इतना तेज धूप भा बाटे, भगवान इतना बरत है ना। इन्वर्टर लगवाइब, खाली अपने घरे में लगवाइब, एक्को जनी के अपने पंखा क हवा लेइ ना देबई। गर्मी में एकदम हालत खराब होइ गवा हमारा, नरक भा बा एकदम। अरे छोटका, तू? काहे? मतलब अचानक फोन उन ना किहू? का अपने घरे आवे भी तो हमें परमिशन लेके पड़े का? अरे नाहीं, जैसे एक ठे फोन करके बताए दिए होतू ना। ए मारा, तू से पंखा के व्यवस्था नाहीं करे, हाथ गया इतना तेज गर्मा ताटे। अरे पंखा तो लगले है, अब लाइटिया ना बा त का करी? लाइट ना होई जा। इन्वर्टर ना लगवाई पहुंच जात रहा। पैसा दे दा, कमाए के लाल हो ना, लगवा दे। हाँ, लगवाबो करबे, पर अपने के हम लगवाई। ई कौन बात भइल है? त लगवाई हम, हवा ले जाबा सब जने। हाँ, त कमात तू ज्यादा हऊ, त का होइ गेल, लगवा देबू एक ठे इन्वर्टर तो? कहो, कुल छोड़ा, घरा हम अपन खोल के गई रहे, तू सहित हमरे बैगो में से निकाल निकाल हमार सड़ियो पहिने जात हो। त का होई गे छोटकी, एक ठे ले लिए तो? हाँ, त पहिन पहिन के एकदम महारानी बनी हाथ गई। यहाँ देखा जवन मार बड़ा बड़ा झुमका लटकाए ले हाथ गऊ। हाँ तो का होई गेल? ए, तो रूम खोल के चली गई, तो हमरे रूम में मनमानी करत जाबू तू से? मतलब छोटका आवतो देरी ना, तू लड़ाई चालू कर दिहू। लड़ाई का करत है? हमरे बिना परमिशन काहे छुअत गऊ तू से? अच्छा, अब तू छोट हऊ, हम बड़ी हऊ, तोसे परमिशन लेई? इहे रह गया अब संस्कार? त हमार सामान रहा ना, एक दाई पूछे चाहे। हाँ, त का? कितना महंगा कपड़ा हो, पता भी तोहे से के? जब आई रहू, भिखमंगुआ तेरा रहत रहू एकदम। साड़ी ऐसन पहिन लेत रहू, सरवा धाई यहाँ फट रहा है, धाई वहाँ फट रहा है, कुकुरो न पूछे तोहे से के। और आज हमार साड़ी निकाल निकाल पहिन पहिन के एकदम महारानी बनी हाथ गऊ। नचनियन मती ना देखा सजी हऊ, ऐसन लागत हम नहीं तू आई हऊ परदेस से। लगत बा ऐसन न, इतना लड़ मत औते, ठीक है? त बाहर में रहत ही छोटका न, तबे अच्छा रहत है, सुकून रहत है बहुत। हाँ, तू से तब महारानी बन बन टहरत जाबू ना, यही नाते त हमें बाहरे रखवाई जात है। अब आई है जाब न, तार से निकालित पूरा हम सजब। बुढ़िया कहाँ गई बे? हाँ, जाती भेजत ही अम्मा से, ओनही से भिड़ ले। हाँ, भेजा। हाँ। हाँ, नहीं त मलकिन भई हाथ गन देश कमाई लोग ऐसा है। आवत बुढ़िया कुछ पूछी थी, मलकिन भई रहत ना, वही दे होए ताला चाबी, तबे ऐसे निकाल निकाल पहिनत गई नहीं। और जौन कि हम अपन ताला चाबी बुढ़िया के दे गई रहे, आवे तब बताई थोका हम। ए छोटकी। का? मझिलकी आइल हियो। मझिलकी आई हैं? हाँ। का करे? का करे का, अपने घरे दुआरे आए बा, और का करे? फोन ओन नाई किहिन, चली आई? हाँ, फोन त ना कइले रहल एको दाएं। तोरो लगे ना कइले रहल ये? हमरे लगे का करे के रही? पानी वानी पूछू? पानी ना आग पूछ लेती उन्हें माई के। जीव जुड़वा दहनी, औते जौन पानी पूछत ही। काहे के नाई पूछू? का पूछी? औते मान ये जौन सड़िया पहिन ले, ई लगनी है बोले। सड़िया जौन तू उनकर पहिने हऊ? हाँ। तब त मऊ पहिने, मऊ बिगड़ी ही। और का, जब उ जेठान के ना छोड़नी, तुहे देवरान के छोड़त हईन। बतावा ला, साड़ी उनकर एक ठे पहिन ले तो बिगड़े लगी, और जब हमसे खरीदब त कहीं दे दे पहिन ली। जाए दे छोटकी, उ यहाँ ना रहे तबे सुकून रहत है। अच्छा कुल छोड़ छोटकी, ठीक है, जाए के अम्मा के बुलाए के ला, उहे ओकर रोप सहे, हम लोग तो नहीं सहब। हमहू नहीं सहब दीदी, वही पतोह उतर ले हैं। हाँ, वही बूढ़ा उतारे ना, अपन वही समझी। हाँ, खानो पीना ना बा, जौन बनौले रहली है, खाए पी के चुक गयल। अब खानो पीना बदे छन छनाई अब्बे कि ना कुछ बा, ना कुछ बा। हाँ दीदी, हम सब तो बने बने खाई ना है। अइसन कर ना, जो ई बुढ़िया के बलाइ के ला, उहे आग बनाई खियाई, उहे देखियो ओकर रूप। ठीक ना? हाँ, जो। कपड़ो एम कइ के धर देत है, आइ के आपन धोए लिहा। अब धोए न बैठब हम, चली देखी का करे क घर में और। ए अम्मा हो। का? तोहार बम्बई वाली पतोहू आई बा। अरे त अचानक कैसे आई गई? फोन ओन त नाई करे रही। फोन ओन नाई कीन, ऐसे चली आइन। त चला आई बा त जा पानी दाना पूछा ना। का पानी दाना पूछी? आइन तुरंत झाड़ दीन। का झाड़ दीन? हाँ, देखा साड़ी जौन पहने रहे उनकर। त तू सब वैसा ही हऊ। कही त तू सबे आपन आपन चीज यूज करा करा, का करे ओकर बाय परत हू? हाँ, हमार संग नाई बर परत रहिन का हो? अरे त पहिन लिहिन त का, तोहू पहिने हो तू आपन? हाँ बूढ़ा, तू उही कोरिस बोलबे करबू। उही कोरिस का बोलत, जब उ परदेस बाटे, ओकर चीज तू सबे छूबू त ओका बुरा ना लागे, आए इतना दूर से त? हाँ, बुरा ना लागे। अब हाँ, उ फोन कई का आए हो, तब त तुसे निक्या निक्या चौपत के ओकर धई दे तू। अचानक आई गई त पाई गई तो ऐसे त बिगड़बे करे। अब जब गलती करे हो, सुन ला चार बात। हाँ, जाते न ओकर गोड़वा में दबाई दे। तोहरा सब एक दबाई दे, चल तू कहे ना। उही मनबे करबू। तोहे सब घिउ ना पियावत ही क्या? ओका घिउ पियावत ही दुनो बेला चोंगा लगाई के। जा तो अघवाई देब हम बदवा हाँ, त अघवाई दे, तोहू सबे का अघवाए। चला आवत ही ने। हाँ, जल्दी से आवा, बोलाए से तार खाना पीना बनाए हऊ कि नाई? हाँ। तब जा चपावा ना, त का हमरे लगे आऊ है जुड़वावे बिदे। चली देखी का आइन, अब घास फास बाद में करब। सोची थ चट्ठ गोरू घास छोल लेई, तहाँ जैसे छोलब तहाँ इनकर से कौनो बात भवई रहे। धाय केहू झगड़ा कइले ही, धाय कवन बात कइले ही, एक्को दिन सुतारे से काम नाई करे देते। छोड़ देता ही, अब हाँ, अब छोलब। आ देखा बुढ़िया के, ई पता न केतना मोटाए के हाथी होत जात अटई है, फैलिन जात, हम नाई रहे त औरो खात न टैले खूब चाप चाप के। टेंशन जिन ले, चारो दिन न बीते, कुल मोटाई पचकवाए देबन कर सहे के, जितनी फैली आत गइन, कुल फैलन निकल जाएन कर सहे के। अरे का पतोहिया आई गे? ए, का पतोहिया आई बाटू? का भय रे? हम घरे में एक तो ताला नाई मार गई रहे, और भाई ताला मार चली जाई, तुसे का तू एक घर बाटे, हम ताला मसके रहत है। त का बात ये का भय, ऊ बताओ। ए, काऊ नाई बा बाटे है, घरे के मलकिन तू हऊ, बड़वार हऊ ने, ओने भरक नाई सकतू। का करी न? घर दुआर बह परत है, हमका भी तो कुछ नाई बोले। एक हमार सारा सामान निकाल के बह परी, कुल छोड़, हमार साड़ी पहिने हाथ गइन दुनू जनी। अरे त जाए दे, साड़िए पहिने। हम नाई जानती, अभी बोला हमार साड़ी निकाल धरे बस। तब भाई तुरंते निकाल दे। हाँ, हम नाई जानती, हमार साड़ी निकाल धरे। लई लिहू ना उतरी ही ते। अब तई मन छछन्नी नाई अच्छा लागत दुलहिन। अबे सड़िए देखे है, पता ना हमार बर्तन सर्तन पड़ा हुआ, कुल बह परत होई। जा देख ल ना, तोहार एक चम्मच तक छुए नाई दे हई। कैसे हम मान लेई, हमार साड़ी निकाल निकाल पहिनत है से जब। करे दुलहिनिया, यहाँ आओ। पूछत ही ना, ये सभी मलकिन भई हईन। रह जो। यहाँ आओ त। का भय अम्मा? करे? देख ला सजी हईन, देख ले। हम सरवा एक लुगा पहिन चली आए पतीर के मुंबई से। करे, हमसे पूछे रहे, केसे फोन लगाए के पूछे रहे कि तोहार छोटका हम साड़ी ले ले कि ना ले ले? अब अम्मा एक ठे साड़ी पहन ली तो हमें कौन बहुत बड़ी बात है? एक कई पहिनत हईन, हम तो आ जाए तो यही देखे ना, पता न कितना निकाल निकाल कुल पहिनत होई हमार। उ तो रोजे एक किस्म के पहिनत है। हम पूछे कहाँ से आई है त कहे उ हम कुल धरे है, हम का जानी तोर निकाल निकाल पहिनत है। आए रहन देखे रहो कैसे पहिनत रहन फटा लुगा। ई नाई पूछ सकत रहो कहाँ से इतना तक साड़ी पावत है। पूछत कहे हमारा है कुल। रोज रंग बिरंगी कनौ में के कुल रंग बिरंगी रोज पहिने, और इतना ही नाई चूड़ा उड़ा कुल निकाल निकाल पहिनत रही, लाल लाल कुल कंगन लगाए लगाए सेट, त हम त कही कि खरीदे होए। और ये हम ऑनलाइन मंगाए रहे, पता बाटे कितने का आई हो? अरे त का होई गेल छोटका, मतलब औता मान इतना। अरे सामान नहीं यही रहा ना, को दे पहिने नहीं है। अरे तोर जेठान है रे। अरे का जेठान है मारे, हमरे लतक धोनु ही नहीं है। बड़ी आई हाथ गई है, ऐसी मनमानी करी हमरे घरे में से। बम्बई में रह के बहिनी ये सऊर सीखियो है। अच्छा ई बतावा, तोहे बुरा न लागे बड़की पतोहू, अगर तू नैहरे चार दिन बिदा जा और तोहार बैग वैग खोल की टकटोरे तो तोहे नीक लागे? हम तो नाई टकटोरे केहू के। तो अम्मा एक ठे साड़ी बदे इतना अब हम कहत है तू सड़िया एक ठे पहनू, बिहान की चोरी लगाई दे तोहरे ऊपर की चोराऊ चोराऊ, का जरूरत रही तोहे छोवे की? अबे माँ गहना गुरिया पड़त चलती वो तब देखो। छोड़ब नहीं एकर हाल तू जानत हुनत के कह रहा तोहे छुए के एकर चीज? अरे ते एको बार फोनो के कितना बताइन कि हम अथी तरह दिए होई तनकर। अच्छा, अब अपने घरे हम आउब त परमिशन लेबे एनसी से, ऐसे हमार अम्मा ना, तू हमार अम्मा ना हो। तो इही बिदे तू नाई बताइस कि चली देखी ऐसे का करत अहिन। हर दाई बताई के आवत रही, त पहिन पहिन चौपट चौपट धई देत जात रहू। यहाँ दाई बिना बताए आई गई। तो उहे अम्मा, एकर गलती है ना कि बताए के आवे के चाही कि ना? एकर गलती बा, तोहार सब एक गलती है। दूसरे के चीज न टकटोरे के चाहे। भले ही बहुत करकरात है, लेकिन एकर एक चीज अच्छी लागत है, सोना धरा रहे कि उ माटी समझत है, और तू सभी धोती पाऊ लपेट लिहू। अच्छा ठीक बा अम्मा, अब आज पहन ली, बिहाने धोए धर दे। जाए दे रे दुल्हनिया, बिहान उतार दे। कहाँ गए छोटकी? जेठान आइब, गोड़ ओड़ जिन धरू। ए, रहत बस करा। आ देखा है ना, नटुल्ला माई के पहन के तैयार भई आइन। इतना टुल्ला कहाँ हुआ? हमार के धवित पहने आत गई, एक जनी पहने तू लपेट लू लपसे। देखा अम्मा। अम्मा काऊ देखाई? अम्मा से पूछ पूछ पहनत गई रहू, केहू जनी पूछे रहू? अम्मा हो, ई बताओ, दुई आँख मत करा। ओकर त कह देलू गोड़ धरे के, यहू से पूछलू कि हमार गोड़ धइला आइल है? गर्मी में इतना तेज आई, एको जनी पानी पूछी नहीं। आय रे, बतावल तू सभी हमरे पतोहू पानी नाय पूछू। काऊ पानी पूछे? करे पानी दाना नाय दे, बम्बई से ले आई है। हाँ, उते मन कथिन मैं साड़ी पहन लूँ। तो ओरहई कहिन, तोहई तो नाय कहिन। हाँ, देख के हम भेज दिए तुम्हें बोलावे खातिर। फटाक से पहिले पानी दे लिया बा ओका। पानी दे, पानी नहीं आग दे दे, चल छू। देख ले। काहे ना दे देबू? जाओ, पानी लियो फट से। हम जेठान है कि जाए इनके तो का भा? लेके आई? अतिथि देवो भव कहा बन्ना, चाहे जे वही पानी दाना ना पूछबू। ये अतिथि है, इनके घर के कुलच्छनी है। देख हटा ले। जो दोनों जनी भागा। हटब त वही पतोह ला चक्की रा दिन और बात। तुहिन बतावा, एक तो वहाँ इतना बारिश होत रहत है और यहाँ एक बार इतना तेज गर्म देखा था, वो उते मान देरी नाई कैसन होई गए हम। हाँ, तनी फेशियल करवा दा, हम जात है, बोला हाँ, आपन कैले, कलूटा। एक बात ध्यान दिहू छोटका, अगवारे पछवारे में जिन जाऊ, बस कोटी में चुरैल रहत है। अरे अम्मा, कुछ नाई अरे होता कुछ नाई रहे, चुद्धैले तो हबुआबई करबू भूतवन की नाई। खाली मन के वहम हौ अम्मा, ऐसा हाँ, कुछ तब जा, ठीक बा, तब जब गाड़ी मटके तब जिन कहू। पानी दाना दे रे, कब्बई कहत ही ये सब, या देखा। ला, हाँ, थरिया लोटा जर गया रहा। कहो ऐसे पीबे? हाँ, तो का आई गया? रहत पतोहिए जिन पीऊ, हम लइके आवत ही तोका पानी। हटा। अम्मा, तू लइके अइबू? का भा पतोहू पानी ना दे सकब हम? परदेस से आवत आता। इहे रह के बाटे, दू दू तीन तीन जने के राहत में अम्मा पानी लिया के दही। रहत अम्मा। इतने ना छोटका, आवे वाले समय में ना अम्मा तोर गोड़ो दबाइए, चिंता न करो। हाँ, तो अम्मी आपन जैसे इनकर कुछ करे नाई है, ई है। देखत है दुल्हनिया, इनकरे भारा में फुलाए रहिन, काऊ नाई करे, इनका टांग तक दबाए है। और हमका तनी बार कह दही, ढेर पिराई लागे इनका सहे के। फाट जात है इनकर सभी के। फुलाए रहिन इनकर से करिहाई दबाए, गोड़ दबाए दे, पतोहू हईन जवन की। हम कहे चला का भवत पतोहू हईन। अब तू हो एक देखा बिटिया के मती समझा तू, ऐसे ऐसे चढ़ बैठी धोती तक कचारी थे इनकर कि का कही। सब कहे का यार बूढ़ा तू पतोहू के धोती पछारत हो। हाँ, माँ बहू कचारत हो। अरे वही मिले रहत है अपन समझ नाई पौती कचार देइत है। ऐसे तो और नाई कचार पौती। आग ना देही है, सब जरीन जाबई। रात हो कभी तो वॉशिंग मशीन लिया देब हम। अरे वाह दुल्हनिया, सही में? हाँ। लेकिन चलावही ना आए हमई। हम बताई दे तोका, टेंशन जिन ले। अच्छा, चल त घरे में हम तोका पानी लिए, वैसे चेकअउ करना, तोरा अर्तर बर्तन कोनो चीज छुए होई त। हाँ, चेक करबई हम। अगर हमारे को सामान इधर उधर बहुत छोड़ब ना, एक तो साड़ी पहन मार देख के जीव जर जाता टे, वैसे ही सरवा एक हम लूगा लपेट का आई है, देख ले। उ तो तई ट्रेने में हमेशा ही हल्का पहिन के आवत है। का करी अम्मा, इतना गर्मी में जानत हूँ, तो गर्मी है, बर्दाश्त नहीं होत हमसे तनको। चल तब लई चल, हाँ, चल सामान। चल तोका अंदर पानी देई, मीठा त लियाइन होबे। हाँ बाटे। आओ। आवा अम्मा, आवा त। देखी ने बर्तन सरतन मार त ना निकाले हैं। बर्तन मार के हर गफू। ये कुल हम भर भर रखे हैं। कहो अम्मा। खुरई की गिन ले ना अपन। गिलसवा एक्कै देखात हमार। देख दुल्हनिया अंदरवा होए। कहाँ बा देखा? ना देखा कुल का फा है। हमरे कुल याद में इतना कुल बड़ा बड़ा बर्तन बा, नान नान बर्तन हियाँ गवे रखे रहे। बिना दोहना सोहना करे बर्तन हिल नाहीं सकते। अरे हाँ, रे मोरी माई। हे सड़िया रखे रहे हम पार्टी में जाए भी दू, हेकर रखे रहे बियाहे में जाए भी दू। कुल निकाल निकाल ने पहिन ना है। अब का करी जाए, कि उन्हन के तोहइन कहा, हम का करी? अब चली हम दूसर साड़ी खरीदी तब बियाहे में जाई, 2 दिन के बाद हमारे पार्टी है एक जगह के। पहले अपन गिलसिया हेर ले बा। नाई बाटे एक कुल निकाल निकाल लेने फनाए होई। देखत हऊ, कुल मुंबई से हम उठा खरीद खरीद के लइया के धरे रहे हैं कि हमरे कल के शादी बियाह पड़े, हमरे एक नोखे के बिटिया बाटे, ओका खूब भरपूर देबै ताकि चार लोग मनई के कुछ कही न सके। काहे कि हाँ हो पाए बाटे है। ऐसे निकाल निकाल चोटनियो लोगो बेपरत है। आ देखा, चार गिलास उहाँ पड़ा बाटे। ई बोरियवा जब केहू छुएस नाय, त कैसे निकल गया बा? बात त तै सही कहे दुलहिनिया, अगर केहू छुएस ना त उड़ के गिलसिया निकल गया, अगर निकले चाहत त टोपवा ना निकलत। यहाँ बनवत है ना, तू ना पूछ सक, तू नयका गिलास कहाँ से आए? का दुलहिनिया, हम अंदर आवत ही झाँकई का रे? हम अपन गोरू बछरू में खुदे बेहबल भई रहित है, इन्हन दुई जून के खाना दे दे खाए के अपन परी रहित है मड़हा में। ए, जब तोसी अपन धोती धोवावत है ओन्ने, त एन्ने और कुछ नहीं करवाई सकतीन? अब तई आई है, तहिन कहबे तब नगद रहे। हम त कहबे के जरी छोड़ब न हम। आई बाटी नहीं, कुल मार व्यापार न्याय हाथ गई ने से है। अब ये बचा बाटे, कल के हमरा नात रिश्तेदार रही, का मुँह दिखाई हम, बतावा तू? तब? मुँह दिखावे लाई बची गई तनकी। सब अपने दिन रात बिदे धरत है। अब धरे रहू पानी सानी सबके पियऊ, तू का कतौ जाबू लुलुआई का 10 जगह तू? एक हमरे बिटिया बा खाली, हम सोचे रहे भरपूर ओको खूब देब। ई भी तो दिन राती भी तो जोगा जोगा रखत है, जौन पाए रहे वो रख दे रहे, बाकी हम कुल मुंबई से बढ़िया बढ़िया बर्तन खरीद खरीद ले आए रहे। अब चला, का कहबू कहा ना उन्ने से। कहबे हमका, कहबे के छोड़ब ने को जनी के। पहले अब्बे अपन धोती निकलवाई थम। धोती तो धोती, धोती पहने रही नहीं हो, चला अब लगिन बर्तन चोरावे। हम अब छोड़ा देखबू तो जाए पता नहीं का का उन्हन चोराए होई। एक काम करू दुलहिन, अब बम्बई जाऊ तो अपने घरे में कुल सामान रख के ताला मार के जाऊ। एकदम सही कहू, हम तो अगली बार छोड़ दे हमके, ताकि अम्मा चार बात बोले नहीं। नाही, अम्मा का करे बोली? सबके का घर दे है, अपन अपन तू सबे मलकिन होबू की? अबे ताला मार जात, कहतन कि अरे छोटकी अलगान रहत है। कहत ही रही ना, कहत रही छोटकी अगली दइया आई रही, साबुन तेल आपन लगाए लगाए, साबुन ओकरे बाद लई जाए धइले, निरमा में ताला मारे रही, हाँ। और तेल लगावे, उहो लई जाए गौखा में धइ ताला मार दे। हम कहत ही रही। वो का लगावे वाला दे, वो एने दे का? जी। साड़ी फाड़ी हमके छोटकी हमार बाटई है, उ आपन बम्बई से आवत है, खजुली फजुली तोरे से मार खसरा भरा था, अब हाँ उहे लगउबे तोरे होइ जाए त। वही दिक्कत बना अम्मा। हाँ। जाई दई आई देखा, एक एक सीट उन्ने के साड़ी ले आई थी, दो सीट तोहका भी दो ले आई थी। अब एतकी दाब लियाई, एक कौन दे? देबै छिन के। दूर तोहका दे दे, दूर जौन बाटे दे दू, अब छोटकी बिट्टी के। हाँ, अपनी बिट्टी के दे देबै, तब का? जाए देबू कि इनका से का करे देबू? नेकी दे उहो पूछ पूछ, इनका से केतनो देहे जे ना, तबो कोनो इज्जत ना कुछ। चल, तोरे गरमत बहरे बैठ, हमरो गरमत तोरे घरा में। हाँ, अम्मा का करी, देखत आई है, अब थोड़ा सा, अरे, देखत है कितना पसारा करे हइन। देख ले यार, देख ले कैसे फैला है, ऐसे मार घर रह जाओ, सुअर बारा कहीं ना है। हम कहत है, अगर तै खोल के गई रहे बैपरत गऊ, त तू सबे इनाय के झाड़ू पोछा लगाई देई। तनिको साफ सफाई नहीं है, कम से कम जिन लगाए तो झाड़ू पोछा, हमार कपड़वा सपड़वा कुछ संच के त रख दे हो तो। इन्हन की ये फुहरई से, कितनी फुहर बा बड़की, ओकरे हाथे का आज तक हम पानी नाई पी। ए, हम तो चीन्ही नाई पाए, ऐसन सजी है। नचनिया भाई हन जाता ही नाचे के ऑर्केस्ट्रा पे। देखत नाई हो? आज तो कुछ ज्यादा ही सजी बा, का जानी क्या है। आवत हन का भैया? अरे का जानी भैया का करे यहीं? अब बिना बताए उ आ जाए तो का जानी। बताए हो तू दुलहिन, तोहे बिना पूड़ी बखीर कुल हम अच्छे से बनाए रही। अरे अम्मा, एक तो अकेच्चे में का कह जाता, टिकट कटा है, अकेच्चे में आए हैं, कसम से बताओ थे। चला अम्मा, गर्मा बहुत तेज बाटे, बर्दाश्त नहीं होता। तोहार अकेच्चे वाला आदत ना गे दुलहिन। का करी? अचक्का ही होत है वो। अरे निकल जात अम्मा मुँह से। चारों सब कहू ना, काहे तोर गिलसिया निकारी ना? अबे छोड़ब ने को जनी पहुंची पहले बाहर, तब बताई थी। माने आपन मांग ले, और तैया ये झरबे त नगद रहे, हम तेनहन सेटबई नाई करती। हम कुछ ना बोलब। हाँ। हम बीच में का करे, यही मार खाए बा का? हमार बस चले, तुमको से झोटियो पर पर मारी, हाँ, लोटाई, लोटाई चाहत ही, चल। चला। मजा आए, आज तांडव होई घरे में हमरे, यह चाहत रहे हम। आज एने फूरिन कुकुरिन के बताई थी हम। जाते हैं मऊ सरवा के। कहाँ गए रे दोनों मिल? का आज दोनों फुअरिन छोड़ब ना हम। कहाँ गए? सुनात नाइन बड़की छोटकी दोनों मिलके। यहाँ आओ जल्दी। आवा जे तोहसे का हम बताई थी बढ़िया से। ढेर हमरे चीज पे कब्जा करत जात हो ना, एको जनी के छोड़ब ना हम। दोनों एक जैसन भैयन बता, साड़ी साड़ी हमरे हर एक चीज ये कब्जा करे जात हइन। का भई रे छोटकी? कैसे मार गिलासवा निकाल के चोराए हाथ को तुसे? अब हमरे सारो सामान पे हक जतावत जाबू? अरे चोराए ना रहे, एक दिन तोर भाई आल रहल है ना, तो ओही में से निकाल के पानी दिए रहे पिए खातिर। अरे वाह, तोहार से गिलासिया जरिया रहा का? कुल जूठ रहल है। ए, जूठ रहा, तोहर से कितना जांगर नाई रख धोई लेई। हाँ, तो उन्हें लेट होत रहल जाए खातिर, तो का करे, कितना जल्दी कह लेई? हमार सामान तू बतावत, हमरे बेडे के नीचे रहा, उहाँ से तू निकाल लू। तोहार उहाँ तक का भाई? मने काज कूच दे तो है। कूचा आवा, हमसे तू बड़ हऊ ना, कूच दे। ए छोटकी, अब तहूँ ओकरे तर से आपन संस्कार भुलाई जाबे? ये तोसे बड़ी है ना, ये कुल बोलबे तैं? हैं? ए, देखत ना हऊ? पता नहीं। माई बन जाते हैं हमार, इतना तो हमार सासन बोले हमें। जा दे छोटका, अब उहे वही खातिर निकाले रहे, और का करब, तोहार बर्तन निकाल के हमार उमेश मजे के बर्तन गायब बा। ए अम्मा, वो आई गई। कहिन रे? देख ले जा, कहा तन का, जब तोहार भाई आए रहा, वही भी तो पानी निकाल के पिया भी निकाले रहे। कहिया तोहार भाई आए रहा? तोहार भाई तो आई का हो? रहा। अम्मा, जब तू खेतवा गए रहो, तू रहू कहाँ घर में? तिनकर भाई आए तो हंसी मिल के चला गए ना। हाँ। एनसी मिले भी तुम्हारा भाई के था विदाई। फोन लगाए पूछ। अब पूछब, पूछब हम उनसे। हाँ। अरे दूध के दूध, पानी के पानी हो जाए। पहले बतिया मोबाइल ये मार कहाँ गवा? भाई आए रहा, केनकर भाई आए रहा, उ तो बाद में पता चले ना। अच्छा, हुई, हुई, मामा लिया बता। होवा धरा बाबू, लिया तो छोटकी। लिया के देता। अब भाई हम पूछी थी, हमार भाई आए होता तो हमें लगे फोन करते कि दीदी हम जाते तोरे घरे। जाए दे गवा आए बाटे, तय दे हमसे पूछ ले ना। अब हाँ तोहार भाई खुद ही देता। अरे तोड़ के जल्दी लिया आवा यार। तू मेलत हो। गोठत गोठत आवत अहिन, ओइसी ओइसी नाचत की जियात अहिन। ला, गिरी ना जाब, संजुग नाय। का करे गिर जाबू? हाँ, लगाओ। हेलो, हाँ भैया, घरे आए रहा का? ए, कहत हइन एक जनी कि का नाम है, वही आए रहन घरे। का हो? दे बतिया ले। हला बतिया। बोला। हेलो, हाँ भैया नमस्ते। अरे वो थोड़ा सा मिस्टेक होइ गइल ने, हम अपने भैया के कहत रहे, गलती से मतलब इनके भैया के निकल गया है। ठीक भैया, करे थे तो थोड़ी देर बाद। नाहीं, कौनो बात नाहीं बा बाटे, बस ऐसे ही। हाँ। देखे पतोहिए देखे। अब है अपने भाई के सामने ही कुल बोली, कहते कि देखा झगड़ा करत आटे। तब ये सभी हमेशा हमें कही कि तोहार ई पतोह नगद नाई न परदेस वाली, लेकिन अब इनका से छछन न हम जान गई है ने। एकर मतलब हमरे जाते मान देरी ना, दुनू मिल महारानी बन के शासन यहाँ करत हइन। कैसे शासन करत थी? और का, बूढ़ा से अपन लुगो तक धोवाई लेतू, उनकर लुगा ना धोई पाऊ तू एक्खे। वो खुदे धोवत हिन। उनकर मुश्किल से तीन चार साड़ी बाटे, बहुत ज्यादा साड़ी ना है। एक दिन लैट्रिन गई रहिन जाने पतोहिया, ओकरे बाद कहीं टंकी में एक पानी चुक गबा, त हम कहते, "हे अम्मा, लिया दई दे।" अरे वाह, कह दे तुम गाड़ियों धोवाई देती। अच्छा बतावा। रह गया रहा खाली, उहे बचा बा। अब उहे सोचत है, उहे कहिए करई ही। तू कोनो बचाव करवाई ले। हो, जब तक ई ना रहत, तब तक तोहरे मुँहे से आवाज ना निकले। निकरही ना दे तू सभी ने। इतना दबा के रखत होई तो है, काहे नाहीं बोलतू अम्मा? तब का बोली, मार खाब का? एक दइया है पटके रही हमई। का कहू अम्मा? और का? का हो? कब मारे रहे बूढ़ा? मार ना रू मत तरा। हाथ का होई गया, तनकी हाथ छूट गया तो। ए, ते का हाथ गल तू से? ए, का हुआ इन तोहार? और तू से का हुआ इनकर? सास पतोह है और का है? ए, तो हाथ छोड़बू, महतारी समान ही है ना उ? हाँ, तो ऐसे कुछ किहे रही। हमका देखा अम्मा, भले मुड़े पल्ला ना ले, फिर भी तोहार इज्जत करी थी। ए, दू जनी है, तने तने घूंघट काढ़ लई, घूंघटे के अंदर अंदर घात करत जाई। और ये देखा कटरीना कैफ बनी है हीरोइन, ऐश्वर्या के माई। पल्लू ना नाच मुड़े पहन के रे, हमार कॉपी करत है। जया बच्चन के मौसी है ने। काहे रख लू? अब ठीक है ना? ठीक है ना? ओके ने काबू जब सबसे पहले आई हो तो है नहीं इज्जत मान मर्यादा में न रहबू, तो ई कहाँ से रहे? जब बड़की ऐसे रहत अम्मा, तो हम कैसे, तू ही सोचा, इतना तैयार भई है, हमका देख ला, हम शहर से आई है, शहर के मनई वैसे सजा बजा रहत है। छोड़ दुल्हनिया, बोले के तो बहुत बात बजाई दे, इन्हें से आपन काम करे दे, जय दिन है अच्छे से रहो। अम्मा हो, कहावत सुने हो ने, चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात। भड़कावत है। हाँ। हाँ, चार दिन का चांदनी ना रहे, 2 महीना, 3 महीना का चांदनी रहे कि ना आए चांदनी? और का? बतिया तो वही होता। जी अम्मा। जा, जा, जा। ए दीदी हो, बताए, आजू से हमसे काम ना करे जाए, ना वो काम करी का, हम दोनों जने काम करब का? काहे ना करी? छोट हऊ ना करबू? कहो अम्मा, वैसी होए। जेठानी से खटाउबू? हाँ बूढ़ा, तब का बैठ बैठ खाली खाई क्या? ए, आराम से बोल तू बहिनी, कनवा के पर्दो फाड़ नहीं। बड़ा मुलायम पर्दवा तोरे कनवा के। कब चिल्लात नहीं तेज तेज कनवा तब ना सुना तोरे। तोर कनवा फाड़ के का? और का? जब फाड़ गया तब का? ऐसे ये चाहत है, फाट जाई, हम सुन न पाई। इनके से एक बस चलत, हमारा क्यों फोन नहीं, हम देखुन पाई। हाँ, दिखत है, कुल मनाई जाता है ना, जो अंदर तुन्हन भाग। जाते, ए, अम्मा यार, थोड़ गर्मा ताड़ी जाई पिछोरवा। जा, लेकिन बचाऊ। का बचाई? अरे, बस कोठी कोरी जिन जा। अरे अम्मा, ऐसन कुछ ना होता, ये बती तू अपने तक बोलत रहू, कुछ नहीं होता ऐसन, हम आवत ही थोड़ के यार। हाँ, जा। गर्मा ताटे सरवा इतना तेज वैसे ही। जा, जा, कौनो बतिये कहा ना, तेनहन मनबई नाई करतीन। दुई जनी ओहर बउरान हईन, अबे परदेस से आई हैं, शहर वाली होइ गई हैं, त गाँव के कौनो चीजे न मनिहीं। अबे देखी नाई, बड़की के बिटिया भई रही, कैसे चुरैलिए दाबे रही, दूध ऊध मार दे रही। ये सभी समझहीं न, जाई उड़ई, जब चुरैलिए पकड़े त पता चले। हमहू चली जाब ओझा के लगे, कह देब, "ला एका मारा।" जब वही पाड़ पाड़ मार मार इनकर ओझाई करही त समझ में आए, जाए उड़ई। एको दिन आए नाई भो, ये सब लगिन रंग दिखावई। एको दिन ये सब प्यार से जौ रह ले ना, रहि न पइहीं। गई। अरे यार, ऐसे पे तो कुछ कमी लागत हो, मैं बाल खुला कर लेते तब अच्छा लगेगा। यार तेरी, ये कहीं रख देते। देखिए एक दाईं। वाओ, कितना मस्त बना यार। अरे, हे भगवान, पिछवा के रहा हमरे। हे राम, के रहा पीछे? अम्मा सही में कहत रही लागत। भागो यार। अम्मा, हे अम्मा, हे भगवान, लागत है सही में। अम्मा, कहाँ गऊ? अम्मा। अरे का भा रे? हे अम्मा। का भा? अरे इतना डेरान है, बतउबे का भवा? अम्मा। काऊ भागता? अरे तोका का भा, पहिले बताउ ते, काऊ भागता? अम्मा, हाँ, अम्मा, भागता। काऊ भागता? अब पहिले बोल लेतई, हाँ, हाँ करे है। पहिले बोल का भागता? पिछवारे गई रहे न तई, तो कुछ देखे का तई? का देखे भागत? हम तो कुछ देखते ही नहीं। हम रील्स बनवत रहे। तब का हुआ बताओ? अम्मा, भागत, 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 अम्मा। का भागत, भागत करे है? रील्स बनवत रहे, मना एक है, मना ही रहा, भागत रहा, भागत रहा। अरे तो भागत रहा तो भागई दे। रील्स बनवत रहा, एक मनई भागत रहा, गोरू गोरू हाँके जात होए, भागत रहा। अरे वो जर के लपेटे रहा। का भागत रे? भागत भागत करे है, डेरवाई नहीं होता है महू के। तोर तो तोर, हमरो गोड़ फटी जात, गोड़ उठाई ले पहिले, पता लगे नीचे से आई कि का भागत रे? भूत, भूत, भूत। अम्मा, रील बनवत रहे ना अम्मा, देखा ना। तू पक्का गई रहू ना बसकोटी के लगे? हाँ। हंसता है, रोवता है? काऊ भागता है, करे है? इतना तू जिए के लबोर हो, वो हम जानत नाई रहे। हाँ, भी ना बताऊ मार। तोहे कहे रहे जब बसकोटी के लगे जिन जात, का करे कूदी चली गऊ? देखी वीडियो, कहाँ बा मोबाइल तोहार? पता न कहाँ रख के अम्मा। ओमे जान तू उज्जर के ऐसे। चुरैल रही, मनई नाई भागत रहा। हाँ? चुरैल रही होए। अम्मा, ए अम्मा, वीडियो में आई के बाद। देखी। पता नहीं कहाँ पर लागत। अच्छा, तई चिंता जिन करे, इतना हदस जिन, हड़बड़ाई गई है तई, तई एकदम आराम से रहो, हम चलत ही ओझा के हियाँ बतियाब, झराई देबै, सही होइ जाए। हदस गई है तई, और कुछ नाई भवा अब तोका। नहीं अम्मा, सही में रहा, मजाक नहीं। बात पागल नहीं ते, देखात है थोड़ा हूँ, इतना दिन हम सब रहे, कभौ नाई देखान। नाहीं, हमका लागत रहा। अच्छा, कैसन देखात रहा, हमका बताओ। भागत रहा यार अम्मा। कहाँ भागत? हम देखत ही कहाँ भागता? हमरे देखात, तोरे कहाँ नाहीं देखात तब? कहाँ देखात, कहाँ भागत? अबे देखावा। भाग, तीन चार दाई भागा। का रे? नाहीं अम्मा, हमें सही में कहाँ लागत रहा। देखाता? हमें तो नाहीं देखाता। अम्मा कसम, हमका कहाँ देखात फिर? कहाँ देखात? पागल है अम्मा। तोका हदस बाबा। कहाँ बा? कहाँ बा या? कहाँ बा? इ त झूठे पगलान बा। दीवाल है। पीछे, पीछे। नहीं बा। कुकुर बैठी बा सीढ़ी पे, दीवाल है, पेड़ लाग बा। नाहीं अम्मा, सही में मजाक नाहीं करत ही हम। कुछ नाहीं देखाता, कहाँ देखाता? अम्मा, अम्मा, नाहीं। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। अम्मा। बरनउँ रघुबल बिमल जसु, जो दायक फल चार। हनुमान चालीसा पढ़ना है? भूत पिशाच निकट नहीं आवे, भूत पिशाच। महावीर जब नाम सुनावे, नासै रोग हरै सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु। ए, तै तो हम डरवाई ना, एक काम कर ना, चल ओझा के लगे फट से चल। कुछ नाहीं, नाहीं, ये झूठे करे है, जैसे तोहे जाड़ा मार दे बा। अम्मा, सही में। कहाँ कुछ बा पतोहिया? हम सही में देखे। तै परदेस से आइ के इतना डेराता है गाँव में। अरे हम तो नाहीं सोचत रहे, जब हम वीडियो में देखे तब मानत। त झूठे करे है बा। चल, चल ओझा के लगे तोका देखाई। अरे नाहीं ने कुछ पतोहिया। का बरे? नाहीं बा, नाहीं बा। चल। फट से चल, हमें डरवाई ना होता। आओ, आओ, आओ। छोड़ो जिन।